जीजू, जीजू, जीजू। अरे सड़ुआइन, फूल, फूल ले, फूल, फूल। जीजू, आप किसके ख्याल में खोए थे? अब का बताई सड़ुआइन, कैसे तोके, तोरे ख्याल में हम डूबा रहे हैं। चला सड़ुआइन घरे आओ, चला। जीजू, आपका कपड़ा। अरे ऐसे कपड़ा हम फेंक दी। का बा चाचा? कुछ ना बेटवा, तोरे मौसी को नहीं देखत रहे। You are बदतमीज। नाहीं, नाहीं सड़ुआइन, हम कमीज ना पहिनी, हम तो टी शर्ट पहिनी थे। तुम जैसे गंवारों को समझना भी नहीं आता। पता नहीं हमारी दीदी इन लोगों के साथ कैसे रहती हैं। जीजू, एक बात बताइए, मेरी दीदी और बड़े वाले जीजू नहीं दिख रहे हैं। का बा सड़ुआइन, कौन कमवा है बतावा, हमसे न हो पाए का? हमें हो गया 2 दिन आए, हमें कोई घुमाने भी नहीं ले गया कहीं पे। अरे सड़ुआइन, घुमावे की बात करतिया। अरे तोहरे ताई हम जान दे दी, चला घुमा लाई भाई तोका हम। चलिए ना फिर हमें कहीं गार्डन या पार्क वार्क घुमा लाइए। अरे सड़ुआइन, चला घुमा लाई तुमका। चला, चला, चल, चल, चल। हट भैया, राजा। चल, चल, चल। जीजू, ये कौन से पार्क ले आए हैं घुमाने के लिए? अरे सड़ुआइन, का बताई, पार्क थोड़ी होय, एमे धान लाग है। जितना धान लाग है सड़ुआइनी, देखत या ना, हियाँ से लइके हुआँ तक पूरा, हुआँ तक जहाँ बा पूरा, ई सब सारा पूरा अधिये पे लगाए है। जीजू, मुझे तो लगा ये सारी संपत्ति आपकी है। सड़ुआइन, हमार तो ना हो पूरी संपत्तिया, लेकिन आवे वाले समय में ना तोहरे कृपा से पूरी संपत्तिया होइ जाई। आवा, आवा सड़ुआइन, अबे कुछ न होए, अबे तोका और आगे पूरा चीज देखावत हई। कहती सड़ुआइन, अबे कई दिन रहबू? 2 दिन और रहेंगे बस। अरे 10 दिन और रह ले तू जौन है। अरे नहीं, नहीं, मुझे वहाँ पार्लर जाना होता है। अच्छा, पार्लर सीखत हू? हाँ। अच्छा, अच्छा, ना जानत रही। वाओ जीजू, ये क्या है? सड़ुआइन, ई हमरे हियाँ का बोलत हन बेरा। शिट, ये कैसा नाम है बेरा? चला, चला सड़ुआइन, ई सब तोरे काम की चीज न होय। आवा आगे देखाई। आवा सड़ुआइन, कैसे रुक गऊ? मैं नहीं जाऊंगी। काहे ना जाबू? मुझे नहीं जाना। कौनो दिक्कत का? हाँ, मुझे वो सारे फूल चाहिए। सड़ुआइन, एक ठी फूले खातिर तोरे आँखी में आंसू, एका पूरा तालाब सुखवाए देब बहिन हम। अरे जीजू, ये वाला नहीं, वो वाला, वो उसके बगल वाला, उससे बड़ा वाला चाहिए। अरे सड़ुआइन, तू सबर करा, इहू से लंबा लंबा तोड़ के लेके आउब बहिन। सड़ुआइन, इतना उखाड़ दे, देखा बेसी लंबा ना मिल पाए। वाह जीजू, वेरी गुड। अरे सड़ुआइन, जेमा हलाई दे या ना, हमरे गाँव में भैंस नहाती, तोरे चक्कर में हल गया ही एक फूल तोड़े। सड़ुआइन! जीजू, जीजू, जीजू। अरे सड़ुआइन, फूल, फूल ले, फूल, फूल। जीजू, आप किसके ख्याल में खोए थे? अब का बताई सड़ुआइन, कैसे तोके, तोरे ख्याल में हम डूबा रहे हैं। चला सड़ुआइन घरे आओ, चला। जीजू, आपका कपड़ा। अरे ऐसे कपड़ा हम फेंक दी थे, चला। कहत ही सड़ुआइन, तू चला, जानती है ना, तोहार दीदी देखिहैं, अबे शंकात ही बिना काज के। तू चला, हम ओकरी बाद आवत ही 10 मिनट बाद पीछे पीछे। तू चला, चली जा पहले, हैं, ओकरी बाद हम आवत ही। भले ओका भेज देहे, नहीं तो हमार भौजी शंकावे करत ही हमरे ऊपर, जाए द्या। हेलो, हाँ, कहाँ बाट्या? अरे, ऑफिस लौट रहे ही, बगियो के लगे पहुँचा ही। का बा, केस फोन कइ देउ अचानक? जल्दी आवा। अरे, इतना जल्दी का बा है? आवत ही आराम से नहीं। अरे, हम तहार आदतिया जानी थे ना, वो अपन पड़ोसन जोन बाटी भाग गए हैं, हमके पता करी देखी तू कहाँ बाट्या। तोहार आदतिया जाए ना शंका करे वाली, रखा आवत ही। पड़ोसन भाग गई त हमरे लगे फोन लगाए बाटी। बहुत शंका करत है हमार मेहररुआ, एके शंका करे वाली आदत जाए ना। लावा आज हम इनके मजा लिए, बहुत मजा लेती हमारे ना। फिर केस फोन करे लागल, देखी तो। हाँ, हेलो। हेलो। हाँ, का भा? अरे, अबहीं फोनवा करे रहू, तोहार आवाजिया बड़ी प्यारी लागत रही। Thank you. और एक बात, आवाजिया साथे साथे तू बहुत प्यारी बाटू और बड़ी खूबसूरत लागत हो। Thank you, thank you. और जब तू कौनो कमवा करे लागत हो ना, एकदम राजकुमारी जैसे लागत हो। Thank you so much. और बतावा, किस मोहाई गा हा? का करता हा? हाँ, ई बगियो में खाली बैठे रहे, हम कहे लावा तोसी मजाके कैली, और तू इतना नीक थोड़ो बाटू, हम तोहार तारीफ करबे, तू एकदम भूतनी लागत हो। आवा, तोका भूतनी अस लागित है, आज बेलना लाई तैयारो बाटी। मुझे यहाँ अच्छा लग रहा है, यहाँ की खेती, यहाँ का तालाब, स्विमिंग पूल, मैदान, सब अच्छा है। ओ दीदी, आप इतनी देर से कहाँ चली गई थी? अरे बहिनी, तोरे खातिर छेना लावे चली गए, तहार पता ही ना इतनी देर से कहाँ गए रहू, लखत लखत कुल छेनवा ही हम खाए लग गए। बैठा बैठा बिट्टी, तोरे जीजा क बलाए के हम और मिठाई मंगवा देते, काहे टेंशन लेती है तू? अरे सढ़ुआइन, वैसे कितना देर होइ गया है? कितना देर होइ गया है? यहाँ हम खड़ी है, तोका ना देखात बा, सढ़ुआइन बैठी बा, बहुत देखात बा तोका। अरे काहे गुस्सात ही है? गुस्सा में तू एकदम श्री देवी लागत हो। जा एक गिलास पानी ले आवत हो, प्यास लागत है। काहे घबरात हा, लेके आवत ही। लावा। और सढ़ुआइन, का हाल चाल बा? ठीक है जीजू, अपना बताइए। ठीक तो ना रहे सढ़ुआइन, लेकिन तोहका देखे तो एकदम ठीक हो गई, जियरा गदगद हो गई तोहका देखे। क्या करूँ, ये खासियत है मेरे अंदर। बड़ी नीक खासियत है। ये तो दीदी आ गई। सजनी, आपन जुल्फ रच के संभार के रखा करा। अरे आप भी ना। कसम से, अगर अब की पानी में बाल मिल गया ना, तो तोहका हम सजनी से गजनी बनाई दी। आइंदा ध्यान रखो, पानी में बाल ना मिले के चाहिए। और एक बात और सुना, अपने गौना में दो तीन जने मोबाइल रात में लगाए के सोई गए, बैटरिया दग गए और दो तीन जने घायल होइ गए। तुहू कभो रात में मोबाइल लगाए के सोई जिन जाऊ। हमका पागल समझत है? बहुत माइंडेड मेहरारू है। पहले बैटरी निकाल के धई दी थे, तब मोबाइल चार्ज में लगाई थे। बस करा देवी जी, जान गए तू कितना स्मार्ट बाटू। मोबाइलिया फोनवा लगाई तोहरे तबे स्विच ऑफ बतावत है। अब आज तोहार मोबाइल लगा के चार्ज में हम गए रहे, नाहीं तो आजो तोहार स्विच ऑफ बतावत जौन बात होई गई। अच्छा, सब बात छोड़ा, आज तोरे खातिर कितनी सजी धजी है, बताओ कितनी अच्छी लागत है। अरे आज तू गजब के लागत है। अरे इतनी नीक लागत है, कोनो शायरी सुनाए दा हमरे ऊपर। शायरी सुनाई दी तो अच्छा सुना, तो जौन लागत है इतनी प्यारी, ए पे लाग जात हमार सैलरी सारी। आ ये मोहनचोवा साला, सढ़ुआइन, ऐसी थोड़ के बची रहू, पटीदार सार बहुत हरामी बा। खैर भैया नमस्कार, ई के आ? कबे हमरे घरा रोज ना आए होते, कैसा आज हमरे घरा आए हैं? और तोका हम बराते लिए गए रहे, तू इनका ना चिन्हत है? अच्छा, वो नहीं है जौन जयमाला चढ़ी रही, नकिया बहत रहा ना, कैमरामैन कहता जा पोंछ के आवा। You are बदतमीज कमीने, नॉनसेंस कहीं के। वहाँ पे मेरा ड्रेस और हेयर स्टाइल छोड़ के तुम्हारी नजर मेरे नाक पे गई। ए बे हे, ज्यादा हमरे सढ़ुआइन के बारे में उल्टा सीधा ना बोल, ठीक है? तोका फरुआ चाहिए ना, वहाँ रखा फरुआ और जितना जल्दी हो सके कर ले और भाग यहाँ से। अरे खैटर भैया रुका, जात ही। अब ते बोलत हमसे ये लखत हरिये का है? तोरे नियत में बहुत ज्यादा खोट लागत बा। तो फरुआ ले आए रहे ना, जा फरुआ ले, फरुआ ले तुरंत भाग हमरे दुआरे से, तो भाग। सढ़ुआइन देख के ढेर तउआ ना खैटर भैया, जात ही। भाग के सारे ना हमारे चप्पले ले, भाग। खैटर भैया कहत ही पनिये पियाए देते हैं। मुँह नचवा, इस मुँह लइके सारे हियाँ आइ गया है, उसका भौना उबे आ जाए फरुआ माँगे। हम जानते ही साला का करे आए रहन, बदतमीज, हरामखोर। जीजू, मुझे बाल धुलना है, जाके डव शैम्पू ले आइए। अरे, औरो कुछ चाहिए कि निशान डव शैम्पू चाहिए? जब हम कहे तोहका डव शैम्पू लावे के, जा बार धुले के बा ले आओ, तब तो टीवी देखे बैठा रहा। और कही तुरंते उठ के चला जाता है लावे। तो उन्हें पूछा था अभी और का चाही, जा नहीं रखा, हम चली जात ही। देखत या सढ़ुआइन अपने दीदी का, बात बात पे नगिनियन खाना ही ठिया थी। मारा अपने दीदी के जाए दे, चला तोका बाजारे गोलगप्पा खवा जाई बड़ा बड़ा, आवा।